गेहूं काटा हो? कौन गेहूं काटब? खेत बारी हइये ना, ना कौन गेहूं हम काटब? अच्छा हाँ यार, तू तो गरीब इंसान, तोरे कहाँ खेत है? तोरे अमीरे प्रधान से तो कॉलोनी देवा है। का हो, हमरे एक प्रधान हइये, हमरे एक प्रधान अमर सेन हो, उनसे बोला। अच्छा, तोरे अमर सेन प्रधान है। अपन गेहूं काट लिहा का तू? नाही यार, हमरे तो खेते ना है यार। तब का हमका कटवावत हा? खुद का हइये ना, ना हमसे गेहूं कटवावत हा। हाथवा में यार बहुत खजुली होत बाटे, एकदम दराती पकड़े के मिल जात गेहूं काटे खातिर तो मजा आ जात। कहाँ तोका मिले? भौजी उजी देखा था, लाल लिपस्टिक लगा के पहुंची यहाँ दराती लेके खेते में। हाँ, पहुंची थे, लेकिन एक जुगाड़ बा हमरे पास। का हो? चला, हमहू से लहंगा और ब्लाउज पहन के, लाल लिपस्टिक लगा के पहुंच जाए, दराती लेके काटे के मिले गेहूं। हरदम तोरे में मेहरप्पन आवत, मारब एक हाथ ना, तो हो गया बे। चला राजाऊ। पता न कहाँ चला ग साला। इही दिन देखे खातिर एका पैदा किए रहे। बुढ़ाई दाँव हमका लहसुन खोदे के पड़ता है। इही दिन देखे खातिर एका पैदा किए रहेन है। अब चली बुढ़ाई दाँव हम लहसुन खोदी। वही कहूँ बैठा होए सार, मेहरारू के बीच में मेहरप्पन करत होए। बुढ़ाई दाँव लहसुन खोद न पाउब, केहू देखाई जाए नहीं से खोदवाई ली। वह देखात तो बाटे ना आदर्श शिवम। चलो नहीं कह दी खोद दे तो। आज हमरे पूत दिखाई जाए हमका, गोली मार दे, मर जइहैं ससुर। और बेटवा भले आ? भले ना है तो का ठीक कइ देबा? बेटवा हमार एक ही काम कइ देबे आ? काहे के तार काम कइ दी? तार बिकान है या तू हमें कमा खियावत है? तार गुलाम है। बेटवा हमार ये लहसुन खोदवाए देते आ। बुढ़ाई दाँव कुदार उदार चलत ना, करही और ये पिराए लागत, उठत बैठत हमेशा पिरात है। बहुत बुढ़ापी बुढ़ापी जिन बतावा, ठीक बा? बुढ़ापी दाँव चला है हमसे बहका के लहसुन खुदवावे। अब हम कह रहे तोका बुढ़ाई है, बुढ़ाई ढेर नौटंकी ना हमसे बतावा। हाँ, नौटंकी बतावत हन हमरे सबका। अरे बेटवा, ये लहसुन खुदवा देता, चाहे 200 रुपये ले। अरे तू का चाहत है? हम तोहार 200 रुपये खातिर तार गुलामी करी? बतावत है आदर्श। कुदार पकड़ा, कुदार पकड़ा। चला। चाचा, खेतवा कहाँ बा? वाह, उहे आए राजू, आवा। चला, चला, जल्दी चला। अरे लाहे लाहे संगही में खाला राजाऊ, हमके कोरवा उठाला काला जाला राजाऊ। काव जल्दी आ ना, कुदरिये मुँह में चाप देबे का? बजा दिन बोला ना, चाप दे मुँह में, बुला देते हैं। पैसवा लेवइया है क्या तू? पैसवा, पैसवा ना देंगे तो ना चाप दे। बेटवा, दोनों जने लड़त न जा, हम पैसवा देब। पैसवा ना देबा तो रह पउबा, रहू न पउबा, लहसुन उठा ले जाता है। खोदा बेटवा, दे दे रुपये, पहले खोदा तो पूरा। हाँ, ऐसे बोला, ऐसे बोला, तब खोदा बता दे। बेटवा, हियाँ आवा। चाचा, उहे पैसो दे तो 200 जौन कहे रहे। दे दी बेटवा, लेकिन हम जानित ना 200 के का कहा। अरे, हम गिन ली थे, दिखावा तो। एक ही 500 नोट दे दे, हो गया 200 रुपया। अरे, एक ठे ना, दो ठे। हाँ बा, हाँ चाचा, दू ठे दे दे, दू ठे दे दे, दू ठे में हो गए। दू ठे? हाँ, हाँ। ले। बस ये हो जाए। ठीक बा। हो जाए दोनों जने के। तोरे गाँव का आदमी है, इतना तो ले कह सकी थे। ठीक बा बेटवा, अब की होए तो फिर तू से बुलाऊ। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हम ही से एक बुलाया। ठीक बा बेटवा, ठीक बा। खुश है कि ना तू सही? दादा, दादा, खुश तो ना है ही। वह 10-20 दे देते, चाहिए पानी एक ताई तो खुश हो जाए। ले, 10-20, कितना होत है 10-20? अरे दिखावा तो। हाँ, हाँ, गिना जी नहीं, ये इतना होत है, इतना होत है, 10-20 ठीक, ठीक, ठीक है बेटवा, जा। हाँ, चलते हैं। ठीक है, जय राम। ठीक है, जय राम। चला राजाऊ। अबहिन के आवत बाटू, लहसुन खोद उठा पूरा, त अबहिन के कहाँ रहू अबले? का लहसुन वाल खोदल बाटे, गरहे मनई हेरे, गेहूं कटावे के बाटे। हमसे ढेर तउआए ना, कुदरिये ला मारम ना, निपुर जाबे ही। कहाँ गरे है तू? चार पांच गांव गरहे मनई हेरे, भौजी हेरे देखता लिपस्टिक लाके बैठी हैं, वैसे जाबे नहीं करिए गेहूं काटे। तू हुआँ मनई हेरे ना गरे, हमका पता बा, घरे हुआँ भौजी हेरे देखे। तू मनई न ढूंढ पउबे, लागत बा हमइन का ढूंढे के परी। हाँ, उन्हीं से जाता बुला ली का? ए बेटवा। का चाचा, बतावा, किस बुलाया है? का बताई हम, हे माँ निकम्मी औलाद, ये देखता, चार दिन से गेहूं काटे ताई मनई हेरत बा, अबे तक पाइस ना है। तो तू टेंशन काहे लेता चाचा? हमारे से पैसा खातिर मनई के मूड़ी काट डाई। तो गेहूं की बात करते हैं। बात करता है। चला बेटो, हमरो काट दे, पैसा लाई ले। हाँ। ठीक है बेटो, हमार गेहूं तू से काट दे जा। चाचा, गेहूं ता कटिए, लेकिन एमे तीन शर्त है हमारे। पहली शर्त है, दिहाड़ी 300 रुपया है। और दूसरी शर्त है, दराती तोहार रहे। और तीसरकी शर्त है, पानी के साथे बिस्कुट चाही, और इनका बीड़ी चाही, और हमका सिगरेट चाही। ठीक बा, तब तोहार गेहूं कट जाए पूरा। ठीक है बेटवा। बाबू, हमरो एक शर्त है, हमका ठंडा चाही। कुदरिया के बेटवा लाए मारब ना, जा हंसिया उठ दरेती लइका भैया ताई, जा।